भैया। अरे राम हो, अरे जिज्जी हे देखो दादा, ई राम, यतना केवी फल, गुच्छा गुच्छा, गुच्छा गुच्छा रे मोरी मैया। अरे जेकर पेड़वा खेतवा होई जिज्जी, राम जानै वही तो दादा बड़ा रुपया कमात होइहैं। अच्छा ललका जिज्जी, एक ठो बात बतावा कि केवी फल खाए का होत बाय? यह लिया दादा, गांव भर जरि जाए, फुहर कहै लत्ता गन्हात है, वह वाली कहानी अनकै बाय। का होत है केवी फल खाए, का होत बाय? रुकि जा, तुहें हम विस्तार रूप से समझाइत है। अब बड़की जिज्जी रहै दिया, भतार काटी के ना समझाओ उमझाओ। हाँ, एकदम बकलोले बा, बकलोले। आ चुपाई मार चलो, हमरे चढ़ी चढ़ी के तूरा जाए। आ लइले चला जाए, ढेर कुल फरा खाई खाई अपन जवन कहा है, खून बढ़ावा जाई, अब मोटाई जावा जाई, आ दखिनहा कूट कूट के मारा जाई, हाँ। ऐ नाही ललका, बताई दिया, दखिनहिया नाही जानती बाय, बताई दिया तनिका उहो जानी जाए एकरे बारे महिया, और जानी जाई त उहो खाई पियई सुटकी के बाय, पातर के देखत यह सुटकही जैसे बाय, तनिका खाई खाई मोटाई जाई, खून उन दिया हिम बढ़ी जाई, यही मारा बताई दिया, चुपाई मारे रहा, सुन लियो तुहू चुपाई मार, तुहू भाई पूरा कहानी नाही जानत हुआ अब। चलो जिज्जी, तोहार मना कहत बा त समझाई दिया बेचारी। हरियर दखिनहा, अब तुहा हम का बताई, जानत हऊ, एक दिन बहिनी, अरे हमरे एतना तबीयत खराब होइ गई, एतना खराब होइ गई, ऐसे हम बेहोश हुए कगार पाए आइ गए, राम जाने, हमरे तिनका दम ही नहीं लागा, ऐसे ससिया ससिया फूले जान परे, अब मरी जाब, अब मरी जाब। तब जानी डॉक्टरिन गयन, तब पता चला कि खूनवे कमी बा। तब डॉक्टर बताइन कि केवी फल खाओ, चुकंदर खाओ, अरे मने खून बढ़े वाला जतना सामान रहा, डॉक्टर कुल बताइन। तब बहिनी केवी फल त हमें पसंद नाहीं रहा, बस चलाई आवे, लेकिन तब मजबूरी में कौनो मेर हर बार मुँह उठलाए उठलाए खाई लेई, लेकिन बहिनी खाएन ना, तब बढ़िया खून होइ गया, बढ़िया खून। अब देखो कितना मोटाई गयन, और तुहू खाई लियो, और जब खाई लियबू ना, त राम जाने इतना जांगर होइ जाई कि काउ बताई। सही हो बड़की जीजी, सही में कहा थिउ। तब बताओ जीजी, लावो ना, एक तसला तूर लिया जाए। राम जाने केउ हइयो ना बा, देखत ही बगिया पूरा सुनसान देखात बाटे। आ जौली केउ आई आई, तौली एक तसला तूर के लेके भाग जावा जाए। सुने ना बड़ा महंगा बिकात है जीजी। अरे दादा, एक दिना हमरे नंदिया लइके आए रही, चार ठू रहा, चार ठू। अउ कहिन कि ई 100 रुपया चार ठू, हम कहन जा दादा हैजा परा जाए, ई 100 रुपया चार ठू के खाई। अउ दादा, जीजी तहरे मुँह से एकर बड़ाई सुन के तब तो अब हमहू खाबे। अब लियाओ चढ़ी के तूर लिया जाए। एक काम करो जीजी, एक जनी चढ़ जाओ, एक जनी ताक झाँक लगाए रहा, एक जनी लोकाओ। देखो बहिनी ललका दखिनहा, हम तो बहिनी चढ़ी ना पाइब, हम तो यहाँ से ताक झाँक लगाए आई, आ तोहरे ही दोनों मैसी केउ चढ़ी जाओ, दोनों जनी पातर पातर लमझर लमझरी बाटियो, केउ ना केउ चढ़ी जाओ, और का ना है केउ जनी लोकाओ, हम यहाँ वहाँ ताक झाँक लगाए है कि केउ आवे ना, ठीक बा? आ तूरी ले चला जाए, हमरा उ लोग खा जी, बालो बच्चे खाइहैं, तनिका गदराई जइहैं। ए जीजी, कौनो बात नाई बा, तू ताको झाँको, आ हम चढ़ी जाइत बाटे, जाने के पेड़ वेड़ चढ़े में बहुत तेज बाटे हम, आ ई दखिनहिया जवन बा, उ लोकाए है। हाँ ललिका, हाँ, ई तो सही कहू बहिनी, सही कहू। हाँ, तू चढ़ी जा, आ ई दखिनहिया लोकत बाटी, हम ताकी झाँकित बाटे हर बार, हैं, ताकि केउ आए ना पावे। नहीं दादा, कहूँ ई बगियावा के मालिक ही आई जाई ना, अब पकड़ी जावा जाए बहिनी, तो 2-4 साल जेल काटे परी, जानी कि नहीं? इतना महंगा ई बिकात बा, तो ई कम से कम 10-12 करोड़ का ई फल हुई। हे जीजी, चढ़ी जा जल्दी, त देर ना करो दादा, देर ना करो, नहीं तो केउ आई जाई ना, त जानत ही हाउ केउ पकड़ वकड़ ली त बड़ा बुराई होइ जाई। चढ़ी जा जीजी, जा। ए जीजी, तूर तूर ना, तू फेंका, हम फटाफट लोकित बा। हाँ, हाँ रे, हम तूर तूर फेंकित बा, लेकिन जानत ही दखिनहिया, बड़ा मोट एकर जरिया बा, बड़ा मोट जबर बाय, हाली टूटत नाई बा रे। हे भगवान, हे भगवान, हे काली माई, हे डी बाबा, केउ आवे ना, केउ आवे ना, पकड़ ना जाए, हे भगवान, ना पकड़ जाए। हे दुर्गा माई, हे लक्ष्मी माई, बचाई लियो, पकड़ ना जाए, हमरे तूर तूर यहाँ से भाग जाई, त यहाँ का बगिया के मालिक आवे। लाओ जीजी, लाओ, फेंका, ये काहे इतना देर कर दी हो? हाँ हो, यतना कुल भरी है। पहले लाओ चखी के देखी कैसन लागत बा, मीठ लागत बा कि खट्टा लागत बा। ये दखिनहिया, दखिनहिया, पकड़ ये, का ताकमबाजी बाटे, पकड़ ये। ना आना परदेसी खेतों में ना आना रे तू, ना आना परदेसी बगीचों में ना आना रे तू। हाय भतार काटी सुनत काहे नाई बा दादा? या मोरी मैया, या। कितना खट्टा है दादा, जितना ना जितना बखान एकर बाय, वस बाय नाई। छी। ले, हमें तो जैसे उल्टी हो जाए। ले। ये है मेर बाटा, ये बड़की जीजी, आ ललका जीजी इतना बखान किहे रही दादा कि कौनो हिसाब नहीं। ए मारो। अरे हे दखिनहिया भतार काटी, पकड़ ये तूरी तो बाय हम, नीचवा फेंक दे तो दगाई जाई कि नहीं? भतार काटी तोरे सुनात नहीं, का करत हूँ? अरे मोरे मैया रे मैया, अरे दादा पिठिया टूट गया, करिहइया टूट गया। अरे दखिनहिया भतार काटी का करत रे? तू है पकड़े का ना, तोरे चक्कर में गिर गया भतार काटो। अरे ललका जीजी का होई गया दादा, कैसे गिर गई? अरे ललकी कैसे गिरी गई? अरे का करत रही है? तोरे दोनों स्तंभ के हाली हाली तोरा हम ताकी झाकित बा। आ तोहरे दोनों जनी हियाँ गिरी परी हूँ का भाई? अरे जीजी अखिया फूट गई, भतार भतार काटी पता नाहीं का निचवा मुड़वा कइके, आ न जनी का करत रही, हमें समझ में नाहीं आवत बा। हम एका पकड़ावत रहनी, पकड़िस नाहीं, हमसे डरिया छूट के गिर परे, हमार पिठिया टूट गए। ई भतार काटी न जनी का मुड़ा लटकाई निचवा करत रही। हाय दादा, वो पिठिया टूट गए। का रे दखिनहिया, का भइ रे, का करत रहे? आ का दुनो जनी भड़की है, आ केथू करम लाई नाहीं कि बीफल छे बीफल, यह जानी त तू अइबो ना करित। बड़ा खट्टा, बड़ा खट्टा, जान पर हमरे चलाई ये उल्टी होई जाई। आ 2 पैसा का महंग बा जीजी, 2 पैसा का महंग बा। अरे दादा, 100 रुपया किलो बा, 2 पैसा का महंग बा। आ वही 100 रुपया किलो, हैं? कथू करम लायक चीज नाई बाटे। आ के खरीदी का? हम तो पूछबे ना करी, फुटही आँखी से। अरे बड़की जीजी, तुहू ना दखिनहिया घतन होई गयू। हियाँ हमरे चोट लाग बा, हम परी हई, आ तोहरन के देखात नाई बा कि उठाई, आ दुनो जनी बहस करती हऊ, हाँ। अब लई ना जाई केउ जनी को, हाँ, हम ही कुल लई जाब। उठाओ ये दखिनहिया, उठाओ, ये लगा खड़ी है ये। परी बा बेचारी पिरात होई, ओकर पिठिया उठिया चोटाई गई बा। आवा जीजी, हमरे बस का अकेले नाई बा, एक हाथ तू पकड़, एक हाथ हम पकड़ी, दुनो जनी पकड़ उठाई लिया जाए। रही जाओ भतार काटा, तोहरो कहियो गर्ज लागी, तुहू कहियो गिरी परियो, त ऐसा परी रही, उठाइब ना हम, हाँ। अरे जीजी, कौनो बूढ़ की खांसी के आवाज ही आवत बा। लागत बा, ई बगिया के मलिकवा तो ना याद बा जीजी। कौन है भाई? कौन है हमारे खेत में? ये सब क्या हो रहा है? अरे मोरी मैया रे, अब का होई, अब त पकड़ी गवा गए। अरे दादा, ई त मलिकवा ही हो। अरे ललकी दखिनहिया, भागो रे, भागो, नहीं पकड़ी जावा जी, त 4 साल जेल काटे के पड़ी दादा। अरे भागो, मलिकवा आई गे रे, भागो रे दादा। अरे उठ रे, अरे ललकी उठ रे, जबनियो लड़बड़ाई जात बा। उठ ललकी उठी, अब उठावे के ना, गोर भतार काटने का, भागो, भागो जल्दी, ने पकड़ी गए तो 4 साल जेल में कैद रही। हाँ। का कही जीजी, मलिकवा आई गे? अरे दादा, तब तब भागो बपई। हाँ, ये बाप शहर घर का बात बा, पकड़ी जावा जाई, तब कथुम ना हुआ जाई। अरे भाई, तुम लोग भाग काहे रही हो? और इतना सारा मेरा केवी फल तोड़ के भाग रही हो, जुर्माना भरना पड़ेगा। रुको, रुको, अभी पुलिस को बुलाता हूँ। ए, भागो दादा, के जुर्माना भरपाई ही, एक रुपये मुहताज है हमरे सब। भाग ललकी दखिनहिया, भाग रे, भाग। आज तो बच के भाग गई हो तुम लोग, लेकिन दूसरे दिन तो पकड़ी जाओगी। तुम लोगों को पुलिस में जरूर भेजेंगे। जब तुम लोगों को चार डंडे पड़ेंगे ना, तो चोरी करना भूल जाओगी।